थी भाई सबेरे सबेरे। बताओ डोली बहुरिया काहे बनाए डारे, इनका नाम का है? हम तो जनते नहीं, साथे बैठी खाली देखी थे। अरे मम्मी जी, चाची जी, इसको बोलते हैं इडली और सांभर। आज हम इडली और सांभर सभी लोग को खिलाएंगे। ए बड़काई जिज्जी, ई वह तो नाय गोल गोल जौन भौरी के तरह बनाए है, वह तो नाय जौन बम्बई वाली तुम्हारी दीदी आई रहे तो बनाइन रहे इडली? ध्यान करो, जरा ध्यान करो। आ ओमा का कहत है, सब्जिया मइहाँ कढ़ी का पत्ता डारिन है। हाँ रे छोटकी मंझली, हमहू का उहे लागत जौन बम्बई वाली दीदी बनाइन है, उहे आए बनौती डोली बहुरिया। अरे हमारी डोली बहुरिया के बहुत सहूर गुण है भाई। आ, ई का कहत है, यह जौन कुकरवा जौन चढ़ा हवे, कुकरवा जौने मइहाँ गोल गोल वा भौरी जैसा बनाई रही, तो ई खरीद के लाई हुई है डोली बहुरिया अपने हुआँ से जहाँ रहती रही। अरे हाँ चाची जी, वहीं से लाई हूँ, क्योंकि वहाँ पे मैं रहती थी तो मैं सारा खाना बनाया करती थी अपने आप, जो मन करता था। तो मैं इडली भी बनाती थी वहाँ पे, डोसा भी आपको बना के किसी दिन खिलाएंगे, और सांभर बनाती थी, और इसी तरह के आइटम बनाया करती थी वहाँ पे। तो सारे बर्तन इसी तरीके के मेरे पास हैं, तो मैं उठा लाई हूँ ना वहाँ से। हाँ, तो अब समझी, वो है तो कब्बा कब्बा जब हम पंचे झिनकुआ से बात करी, तो कहा है कि जौन है कि डोली यह बनाए रही, वह हमरे पंचन के समझे में ना आवे। कबो चौमीन कहा है, कबो यह इडलीवा कहा है, कबो डोसा कहा है। आ, ई तन के चीजें सब बतावा करे, कड़म सा कड़म बकड़म, हमका पंचन का समझे में ना आवे कुछ। अब हम पंचे देहाती मनई, वह दाल भात रोटी चटनी नून आ साग यही सब जानी थे। बहुत ज्यादा जानी तो बड़ा फुलौड़ी पकौड़ी, दही बड़ा, यह कढ़ी, गोझिया, समोसा बहुत ज्यादा बनाए लई थे, जलेबी, इसे ज्यादा हम पंचे ये विदेशी वाली चीजें नहीं बना पाई थे सब। अरे चाची जी, कोई बात नहीं, मैं सिखा दूंगी ना, मैं तो आ गई हूँ अब, मेरी ट्रेनिंग पूरा हो गई है, मैं आ गई हूँ। कोई बात नहीं, मैं पूरा दिन तो नहीं रह सकती, मेरी पोस्टिंग वहाँ बछरावा में हुई है, मैं पूरा दिन तो अपनी जॉब पे रहूंगी, बट शाम सुबह तो मैं रहूंगी ना, तो मैं जो बनाया करूंगी आप लोग सीखा करना, फिर आप लोग भी बनाने लगोगी मेरे जैसा सब कुछ। अरे चाची जी, बैठो ना सब लोग, इतनी इडली बन गई है, अभी मैं सबको अभी परोसती हूँ, तो सब लोग खा के बताओ कैसी बनी। लेकिन एक शर्त है चाची जी और मम्मी जी, मैं ऐसे तो इडली सांभर खिलाऊंगी नहीं, पहले मुझे कुछ सुनाना पड़ेगा आप लोग को गाना गा के, क्योंकि मैं आप लोग का गाना सुने हुए बहुत दिन हो गई, जब से मैं यहाँ से गई हूँ सुनी नहीं हूँ। अब आप लोग मुझे पहले बहुत अच्छा सा गाना सुनाइए, आप लोग जैसे सुनाते रहते थे पहले, उसके बाद मैं सभी लोग को मैं खिलाऊंगी, ठीक है? अरे बड़काई जिज्जी, सुनाई दियो डोली बहू कहिया, सुनाई दियो, ई काम मा तो हमारी बड़काई जिज्जी माहिर है। निंदिया आवे ना रतिया बलम बिना, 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 निंदिया आवे ना रतिया बलम बिना। चार महीनावा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा, चार महीनावा गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा, के डोलावे रस बेनिया बलम बिना, के डोलावे रस बेनिया बलम बिना, के डोलावे रस बेनिया बलम बिना। निंदिया आवे ना रतिया बलम बिना, निंदिया आवे ना रतिया बलम बिना, सूनी है मोर सेजिया बलम बिना, सूनी है मोर सेजिया बलम बिना, सूनी है मोर सेजिया बलम बिना। निंदिया आवे ना रतिया बलम बिना। अरे काव बना रही बच्चा आज, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, गोल गोल काया बनाए डारिया सब। हटा, वैसे हम बताई काया बनाए डारिस हमार डोली बहू, तुम्हरे कुछ न समझ में आई बुढ़ऊ। हमार डोली बहू बनाइस, का कहत, इडली और सांभर। हाँ, हमसे सुनाओ। अरे अम्मा, तुमका कैसे भरुआए? अरे भूलि गई वे, तोर बहिनी आई रहे बड़कईवा, बम्बई वाली, तो वह बनाइस रहे, तो हमें ध्यान है वह तब से। हाँ, हाँ, अम्मा सही पकड़े हो, बम्बई वाली दीदी बनाइन है। चलो बैठत जाओ। अच्छा जी दादी जी और दादाजी, आप लोग बैठिए, अभी मैं सबको परोसती हूँ इडली और सांभर। वाह, कितनी प्यारी प्यारी बच्चे हैं, सो क्यूट। अरे डोली बहुरिया, हमार सब लरिका ही टकलुआ, ये छोटा टकलुआ, वो वैसे बड़ा टकलुआ, वो मझिलवा टकलुआ, वो संझिलवा टकलुआ, ये सब टकलुआ बच्चा हमारी नहीं आई। अरे हाँ, जब महतारी इतनी सुंदर, ऐश्वर्या राय फेल इंदर का परी, तो लरिका काहे ना कूट कूट होइहैं? जी चाची जी, कूट नहीं बोलते हैं, क्यूट बोलते हैं, क्यूट। अच्छे लग रहे हैं, प्यारे हैं बच्चे, बहुत प्यारे हैं। अरे लाओ यार डोली जी, दो यार, भूख लगी है, इडली और सांभर खिलाओ ना सबको, सभी इंतजार कर रहे हैं। जी झीनू जी, मैं अभी दे रही हूँ सभी के लिए। अरे मैंने कहा इतने दिन बाद मिली हूँ तो थोड़ा सा सबसे बातें करूँ। अच्छा मम्मी जी, ये बताओ, आपका दिव्या आरबीएल चैनल कैसा चल रहा है? अरे डोली बहुरिया, वो का है ना, चली नहीं रहा, दौड़ी रहा, दौड़ी चैनलवा। अब तुमका जौन है, सब कऊ जौन है, वेट करत रहा, सब कऊ कहत रहा कि अपनी डोली बहुरिया के बुलाओ, अपनी डोली बहुरिया के ले आओ। तो हम कहन कि उनके ट्रेनिंग चलत है, तो अब ट्रेनिंग पूरा हो जाए तो अइहैं, तो अब आई गई, अब सब कऊ मिल लिए भाई हमारी डोली बहुरिया से। अरे मम्मी जी, ट्रेंगिन नहीं बोलते हैं, ट्रेनिंग बोलते हैं, ट्रेनिंग। अरे वह है बहुरिया मने ट्रेंगिन। अरे डोली बहू, इनका चाहे जतना समझा मोटकनौ का, ई बोलिहैं वही तना ठेठ देहाती। हाँ, चाहे जतना सुआह से पढ़ाई दियो। अच्छा ये झिनकू को बापा, ये ज्यादा पकड़ पकड़ ना करो, हाँ, जानी तो बहुत जैका, बहुत जतना आवत, ज्यादा हमका कपारिया पे यहाँ गुस्सा ना देवाओ, गुस्सा, हाँ, बहुत बोलात है, बहुत हमका सुआह से पढ़ावत है। पहले तुम पढ़ लिया, फिर हमका पढ़ायो, हमका पढ़े वढ़े का जरूरत नहीं ना, इतना हमका ज्ञान है, हाँ, पूरा घर चलाई तो ऐसा नहीं। अरे मम्मी जी, आप तो पापा जी की बातों का बुरा मान गई। अच्छा, मैं सॉरी बोल देती हूँ उनकी तरफ से भी और मेरी तरफ से भी सॉरी मम्मी जी। आज के बाद नहीं कहूंगी कुछ भी, आप जैसा बोलोगी वैसा ही मैं बोलूंगी। हाँ ठीक है, क्योंकि मुझे गलत लगता है इसलिए मैं बोल देती हूँ। कोई बात नहीं मम्मी जी, आप बुरा मत मानो। चलो इडली और सांभर खाते हैं प्यार से, ठीक है? अब तो गुस्सा थूक दीजिए मम्मी जी प्लीज। तो भैया बाबू बहिनी होरे, आप लोग इडली और सांभर खाए आ जाओ। देखो हमार डोली बहुरिया आज आई है, ट्रेनिंग पूरा होई गए तो आई है, तो इडली और सांभर जौन है बनाइस है तो सबका खवाई। और आप लोग आ जाओ, देखो देखो खा के बताओ आई कैसी लागी हमारी बहुरिया डोली के हाथे के इडली और सांभर। इनका तो बहिनी सहरुआ ही मॉडल में ना, सहरुआ मॉडल में इनका बियाह भवा रही, मतलब सहरुआ बिटिया ही। तो का कहा था, झिनकुआ लव मैरिज करिस रहे, आप लोग तो जानते हैं सब कहानी इनके। तो जौन है कि इनका देहाती का खाना वाना बनावे नहीं आवत है। अब धीरे धीरे हमें पास रहिहैं तो हम पंचे सिखाई दिया भाई सब कुछ। आ ई तन के चीजें होती हैं, का कहत इडली, चाउमीन, डोसा, और का कहा था बर्गर, ई पिज्जा, ईजा, ई तन के चीजें होती हैं। तो बाकी तो रोटी, दाल, चावल, सब्जी, आ करैला के सब्जी, आ बरा, भरुआ करैला, ई सब नहीं आवत, हम पंचे सिखाई दिया भाई। और जैका जैका हमारी डोली बहुरिया के इंतजार रहा भाई, मिल लियो हमारी डोली बहुरिया से सब लोग आई गई हमें। अब आप लोग भी काफी दिन से इंतजार करत रहे, इतना इंतजार करवाने के लिए माफी चाहिए था भाई, मजबूरी रही, डोली बहुरिया आ नहीं सकती रही, अब आई गई हमें। अब हमेशा डोली बहुरिया के भी वीडियो दिखावा करबे। तो भाई हमें दिव्या आरबीएल चैनल से जितने लोग दर्शक भैया बहनी जुड़े हैं, सबका बहुत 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 बड़ा वाला thank you और दिल से बहुत बहुत धन्यवाद और thanks for watching my video। चलो भाई इडली सांभर खाओ और खा के बताओ आपो लोग, हमहू लोग खाई कि कैसा लाग।